गोपी, कपड़ा उपड़ा निकाल के यहाँ जंगलवा में काहे घूमत हो यार? चोट वोट लाग गया का? अरे काका, हम काव कहि दी तोसे, हमारे इस समय सुकाल खराब चलत बा। हम सोझे ठाड़ ना हो पाइत बाटी काका। काव कहि दी तोसे। तुमसे जबरदस्ती थोड़े ठाड़ रहे कही थी, बैठ जाओ तब बताओ। गोपी, यस है, कामचोर मेहरुरन खान नाटक हमसे ना करो। सही सही बताओ का बात है, पूरा माजरा बताओ का है। मतलब मनई कहरत है तो हमरे रिस लागत है दियक का। जवान मनई कहरत है तो हमरे और रिस लागत है दियक का। झूठे नाई कहरत बाय, ओकरे बहुत चोट लाग बाय। देखो कच्छो अच्छो गलगल भय बा खूने से। कैसे इतना चटाने गोपी भैया? कहाँ से शुरू करी काका, कुछ समझ में नहीं आवत बा। गोपी, तार दिमाग खराब हो चुका है का? कौनो रामायण महाभारत हुए कि शुरू से करबो तबे समझ आई? का भय तोरे सथवा, यका बताओ, बिना मतलब का बात न करो, बिना मतलब का सस्पेंस बनाए हो। जाने चाहा तो सुनो, हमारे एक ठो फेसबुक पर लड़किनी से हमार दोस्ती रही 2-3 महीना से, ऐसे बातचीत होत रही। मौका पावे उहो बतवाए, मौका पाई हमहू बतवाई। कभो कभार रिचार्ज उचार्ज करवाए देत रहेन, 1000-2000 रुपयो दे देत रहेन जब मांगत रही उ। हाँ, तो ओकरे अगवा का भय भैया? वो बोलाए रही तो उहे आयन ना काका, मार के कुटवाए देस एकदम से। हाँ, हाँ, काका सही कहत बाटे ये। बढ़िया कपड़ा वपड़ा पहिन के, दाढ़ी वाढ़ी बनवाए के, जूता मोजा पहिन के और सेंट मार के निकरा रही है। ऐसन सेंट मारे रहे है कि का बोलते, ये कहा दुरिये महकत रहा। हम बलैबो किए ना यन्ना दुइ तीन दाई, लेकिन ये सुने नाई है। हमार बतिया अनसुना कई दीन है और चला आई है। सुन ली तो यह हालत में ना पहुँचित काका। ठीक बा, उ भलाई सब तू मिले आयो, ओकरे आगे का भई, यका बताओ। पहिले मामला समझी, ओकरे बाद कौनो बतकही हुई। लड़किनी नाई रही काका, जौन मुस्तरडा साँड़ रहा ई कि आज तक हम देखबे न किहनु ई मेर। हमार कपड़वा, लत्तवा, जुतवा, चप्पलवा कुल उतरवाए लिहिन काका, काव बताई, बहुत कोटिन कुल। नाय, बड़े मनाए दनाए पहिया तो ये हमें चड्ढी खाली पहिरे के दिहिन, वरना नाई नंगा कइ देते आज काका। जवन दुर्गत हमार किहिन, हम जिंदगी में कब्बो सपने में नाई सोचे रहन कि हमार दुर्गत होई काका। बस यह जान लो, कौनो मेर हमार जो बच गया काका, बस यह जान लो, हम जिंदा बच गए ना, आज मार डरते कुल। बहुत बड़ी गनीमत होइ गया काका, आज बच गए ना, यह जान लो। अरे कुछ बचाए पायो कि कुल गंवाए बैठे हो गोपी? हे भैया, मौज ना लियो, हमार जो जरत बा, यह जान लो भैया, जले में नमक ना छिड़को। अबहीं खाली जियरे भर जरत बा, बुआ के घरा पहुँचबो त बहुत कुछ जरे लागी। ई बताओ, काव काव भय तहर? काव काव बताई दी काका, 12,000 का मोबाइल रहा, घड़ी पहने रहन, कपड़ा रहा, जूता रहा बाटा का, 1100 के कुछ ना छोड़िन, सीकड़ पहने रहन, समनवा का ढेर सोच नाई है, कपड़वा जौन लइके गइन ओकर बहुत तकलीफ होई गए। वकर तू बहुत ढेर सोच ना करो गोपी, जब तक अपने मुँह से नाई कहबो तू तब तक वका क्यों न जानी। बाकी के जौन धना गंवाए के आयो है, सीकड़ पहने रहो है, घड़ी पहने रहो है, मोबाइल लिए रहो है, कपड़ा लत्ता तमाम देही में पहने रहो है, का कुल कहाँ से पैदा करबो? अगर यह हाल में अपने घरा तू जाए पहुँचबो तो मेहरुआ से तुम्हें के बचाई, यका बताओ। हाँ गोपी भैया, डबल मार झेले लायक तहार दहिया नाई है। कुछ न कुछ बंदोबस्त कइके तबे घरे जायो। जो कहूँ तहार मेहरारू मैं यस देख ली तो तहार परनवे नाई बची। आज हम्मे यस लागत है, बचे ये सार चाहे यही लागे उच्छिन्न होई जाए। यस मनइन के कौनो दीन ईमान नाई हुअत। फेसबुक पे महिला की फोटो देखी नहीं कि मन में लड्डू फूटा, और जैसे लड्डू फूटा, सारी भावनाएं जागृत हो गई। तुरंते आपन सामाजिक प्रतिष्ठा, परिवार, लड़के बच्चे कुल भुलाई जइहैं। भुलाई गयो सार तो जाते नहीं गुजर जाओ। ये मेर बेइज्जती ना करो चिरंजी काका, नहीं तो हमें मरे के इंतजाम करे के परे, का हम बताए दीत है। हम घरा जाब नहीं। हाँ हो चिरंजी लाल, कुछ भी होइ जाए, लेकिन हुए तो गाँव के मनई, एका मामला नॉर्मल होइ दियो पहले, ओकरे बाद एका कुल कहे के मौका फिर मिली। एक बात बताओ गोपी, तू लड़की लड़का में अंतर नहीं जान पायो? 3 महीना से तू बतुआत रहो है। नहीं, नहीं काका, एक मनई तौआन रहत तो ओकरे कुछ समझ नहीं आवत। एक दाई ऐसा हमहू घपला के शिकार होई गए रहन है। वो तो कहा ऐन वक्त पे हमार दिमाग काम कई दिहिस, नहीं तो हमरो यह हाल होत हो। चुप रहते हो यार राम पदारथ, बिना मतलब का बात बतुआत हो। सुनो, मनई और पशु में कुछ फर्क होत है, का फर्क समझे के चाही। चाहे कितनो बुद्धि हुए मनई के, चाहे दहिया भरे मकिलिए भरा हुए, लेकिन जब बाझत है ना फंदा में, तब कुल अकिल बुद्धि हेराई जात है, कुछो कामे नहीं आवत। वह हाल हमार भय है काका। ढेर इंक्वायरी ना करो काका, कौनो में हमार मदद करो, हम घरा जाए लायक होई। बाकी तो बस जौन झेलब हम तो झेलबे करब। ए चिरौंजी लाल, अपने लड़का का बुलाओ। रजोड़े का कहा मोटरसाइकिल लइके आवे। और इन्हें तनिका लइके चलो मस्किनवा, तनी दवाई पानी करवाई दिया जाए। कपड़ा लत्ता तिनका लइ लीन जाए, घरा जाए लायक होई जाए, बाकी जौन होई तौन देखा जाई। नाई नाई काका, हमार तो विचार है पहिले 112 नंबर बुलाओ, पुलिस आवे। ए बताओ, एन्ने बेचारू का कुलिन लूट लीन दिन दिहाड़ा। 1.5 तोला का सीकड़ पहिने रहे, ससुरारी में पाए रहे, 12,000 रुपए के मोबाइल, कपड़ा लत्ता, जूता, कुल लूट लिहिन। पुलिस आई, एकर जांच पड़ताल करी, खोज करी पूरा, महन के के शामिल रहा, तबे जीव का संतोष होई काका। इतना शरीफ मनई का यही मेर लूट डारिन, ठीक नाई है काका। हाँ काका, मना तो हमरो कहत है कि पहिले पुलिस आवे, मामला गंभीर है भाई। दिन दहाड़े ई मेर का घटना होई गया है मनइयन के साथे। पुलिस का बिना सूचना दिए हमरे लोग कैसे कौनो काम करी? ई ठीक नाई है काका। नाई नाई भैया, हाथ जोड़ित है, तुहें हमार मदद करे के होए तो करो, नाई तो ना करो। हम आपन कौनो मेर के इलाज पानी करवाई लियब, लेकिन हम्मे ई पुलिस के चक्कर में ना फंसाओ। हम पूरे इलाका में बेइज्जत हो जाब। भाई मुँह ना ढाका है, वैसे रहा दियो। हम्मे जलील ना करो ये मेर के। जेकरे चले के ढंग नाई है, तेहू हमार मजा ले भैया। मेहरुअन का तो भैया का बताई दे, इतना खिंचाव करिए कि हमरे बर्दाश्त नाई हुई। हम शरीफ आदमी हन भैया, हम्मे ये तरीके के दंड ना दियो। जौन हमरे ऊपर बीत चुका है, ओका हम झेल लिहन। आगे कौनो मेर जिंदगी कटी जाए शराफत से, यह भगवान से मनाइत है। ये पुलिस के चक्कर में हम्मे ना डालो भैया। मने तू कौने लंग से शरीफ हाओ? गोपी, ई शरीफ आदमी का काम हुए कि मेहरारू बिटियन का फोटो देखते बौराई जाए, आपा में न रह जाए, बिल्कुल धन धर्म इज्जत आबरू कुल दांव पे लगाई दिए। ना, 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 शरीफ नाई हो, तू दर घटिया मनई हो। घटिया ना होते तो तू आज ये परिस्थिति पहुंचते हो? पुलिस का सूचना दिया बहुत ज्यादा जरूरी है। कम से कम इस क्षेत्र के लिए तू उदाहरण सेट होई जाओ। दोबारा यह मेर के झमेला में केउ बाझे ना। यही विषय पे तो हमार पूरा विचार यह है कि पुलिस आवे, ओकरे बाद कौनो फैसला हुए। चिरौंजी काका, हम तार उमरिया भर गुलामी करब, जौन कहबो तौने करब। हम्मे ये बार कौनो मेर बचाई लियो, जलील न करो हम्मे भैया यही इलाका भरे में। नहीं तो हमरे दुई लड़के हैं, मेहरारू है, बिटिया है, ससुराल है, हर जगह हमार पानी उतरी जाई भैया। तुहा अपन इज्जतिया इतना प्यारी रही, फेसबुक पे काउ तू घंटा हिलावत रहो, हियाँ काहे आए रहो तू? यस है, जवन आदमी करत है, ओकर परिणाम ओका तत्काल मिल जात है। कलयुग का समय चलत है, अगला जन्म पिछला जन्म कुछु नहीं हुअत। जस करबो तस भोगबो, कलयुग का यह रीत हुए। जौन किहो ओकर परिणाम पायो, वही पूरा नहीं पाए हो। जौन बाकी बचा है तौन दुनिया समाज तुम्हें देई। एक बात हमरो सुन लियो काका, अगर तू ई खबर कौनो मेर फैलावे के कोशिश किहो, तो हम जहरवे खाई लियब। ये का हम बताई देत है, हमरे पारिवारिक जिम्मेदारी तोहरे सबका उठावे के पड़ी। हम मर जाबे का जान लियो। ए काका, गोपिया बहुत ज्यादा परेशान है ये कुल बात का लइके। रहाई दियो, पुलिस उलिस का मामला बाद में कीन जाई। पहिले एका लइके चलो मस्किनवा, दवाई पानी करवाए के कपड़ा लत्ता लई लीन जाए, ये तो बड़ा तकलीफ होई जाई। जौन किस तौन तो भाई गलती से होई गए, छोड़ दियो, माफी दियो एका। ठीक बा, तब लेके चलो इन्हें और का कीन जाए। और हाँ, जितने लोग हमारे वीडियो देखते हैं उनसे हाथ जोड़कर निवेदन है कि सोशल मीडिया उपयोग करते समय ध्यान रखें, बहुत सावधान रहें। नहीं तो जो अगर एक बार आपके हाथ से बात निकल गई, पूरे देश में जलील होने में समय नहीं लगेगा, बर्बाद हो जाएंगे। सोशल मीडिया जितना वरदान है उससे ज्यादा अभिशाप है। इसका गलत प्रयोग आपका जीवन बर्बाद कर सकता है। हाँ भैया, हाँ, बिल्कुल सही कहा था खिलावन काका। सोशल मीडिया का प्रयोग सावधानी से करें और दूसरी चीज, वीडियो को देखें, लाइक, शेयर, सब्सक्राइब करें।